एन्हन के रहे अब कौनो फायदा हम्मे नाई बा। अब ये भैंसी कोर नाई, अब ये हम अपन घर दुआर छोड़ के जाब, निकलब कतौ। अरे बाबा! कहो बूढ़ा, भूसवा मुर्गिया अंडा धरे के ले है? तैं हूर, तोर बुढ़वा हुरै, हमसे ना मतलब ओसे हो। अब तैं सामने परत ही ना, त हमरे बहुत एकदम खूंखार हमरे होत है। हाँ, त हमहू सामने तोहरे पर के खुशी ना हो जाए एकदम, या समझू? भैंसी कोर नावत है, ये नाय के अब हम निकरत है, तनहन देखा है अपन। सही है, ना रहबू तो सकून रहे घरे, कल तक रहबू ना। अरे बाप रे! का बरबरात की भागी चली आवत है रे? बरबरात के ना तो भागी चली आवत है, बतावा। अंडो जन भुसवा में धरा के ले मुर्गिया के। इहे हम देखत है कि मतलब अंडा कहाँ देता, भैंस कहाँ बियात, बोकरी कहाँ बियात है, इहे कुल देखी हम। बोकरी भैंस ना बिया के अंडा के बात करे है, तबे खा के तू इतना गरमान रहा था हमेशा। तू ही खात मुर्गी के अंडा, बाकी तोहरे अलावा केहू ना खात। हम्मे लागत हमरे ज्यादा तू ही गरमान हो, कहा चला ठंडवाई देई। ठंडवा देबा, ठंडवा देबा, ठंडवा देबा। आज के बाद मुर्गी अंडा दे, सामने दे के छुआ, छुआ जी, रहे जो भीड़े पकड़ वैसे ही ले। समझे रहा। का ले जा?